साला एक कांच। भैया, इहे सरऊ कतौ गा हुइहें टहरे घूमे तो। जय राम बाबू। जय राम, जय राम। जात ही हम कमाए। का करे कमाए जाबे, ही खेती बारी करा जो ना, अपने में बहुत है। खेती बारी तो आ जाए भाड़ में, तू जा भाड़ में। चलत ही हम कमाए धमाए, हमका मेहरारू लावे का है हमका। हम रड़ुआ थोड़ी रहब, तू रड़ुआ मरा, हम काहे मरिए? अरे तो मेहरारू लावे के है, तो ही कमा धमाए ले ना। नाही, हम जात ही परदेस, उही ठास कमाए के आउब मेहरारू ले ले कोई। मेहरारू लइके? हाँ, कमाए, खूब रुपये कमाए के बियाह हुआ कइ के आउब। जा फिर। बाबू। हाँ। लाटे ज्यादा खुशी होती है, जीभ ज्यादा फिसलती है। हाँ, जाए देख ले ना कमाऊ के। हाँ, ठीक है, जात ही, जात ही बिट्टी, एका बुढ़वा के दबा दू घुटकी मर जाए। हाँ। अब आया जिन लेकिन। हाँ ना, आउब हो। हाँ, हुई रहा कमाऊ। हिसवा कुरुवत ले अउबे करब। हिस्सा उसा ना मिले अब। चापा बा भाई, मरिन जाबे फिर, ज्यादा बोलबे तो। जा अपने रास्ता, चापा जिन तू। अब भाई कई दिन भाई चापे लागत तो का, ज्यादा बोलबे तो। कह रहे हैं ना, ता भद्रा लाल होए वाला है। का करबू, अब बुढ़ाई दाव इहे करबे करिहें, जात हैं कमाए, नहीं सीधे से चला जाई, अब झगड़ा करिहें तबे जइहें। भैया। हाँ। के लात मारब, जाए घुसबे दादा के बिली में। दादा के बिली में? हाँ। जा फिर। जात ही बिट्टी है। हाँ, जा। हाँ। इनका हम अच्छे से संभाल लें। हाँ, संभारू। हर थुथुनवा लाल कर दे। अब चला गा हाँ जो नाटक कुछ न कह पाबू। ऐसे भद्र लाल करब ना, थोबड़ा पहचान में ना आए। काम वाम न करबू तब डंडे डंडा बजाउब, तोरे बप्पा चला गा हाँ। ई डंडा तोरे मुंह में घुस जाए। हमरे मुंह में घुसे के बताउब फिर ना। हाँ, बहुत आई बात मारे वाली टोरे पास। चला ठीक है, बिराई ले। हाँ, बिराई ले, हम जात ही। जा तू नहीं। अरे यार, ये कांटा खूंटी में मुझे पैदल ही चलवा रहे हो। अरे यार डार्लिंग यार, समझा करो यार, ये गांव की रास्ता है यार। गांव में ऐसे कैसे चलेगा? अरे गांव में तो मजा ही आता है, और क्या, अभी तो आपको हम इंग्लैंड में ले चलेंगे, एरोप्लेन में ले चलेंगे का? हमें तो ऐसे लग रहा है शादी करके फंस गए। अरे शादी करके नहीं फंस गए, प्रेम पति मिल गया आपको। अरे प्रेम पति, तभी तो मुझे पैदल कांटा में ही दौड़ा रहे। अरे मैडम, ई काव कहती? मैडम नहीं, अब तो तू हमार जाने मन, हमार गुलाबो हो ना। ई रास्ता चलबू ना, ती नसिया उसिया सब एकदम खुल जाए। ई शहर शहरात में जोन बैठा हुर्र, बैठा हुर्र, ऐसन ऐसन कट रहा थू ना, ई वो चीज में नहीं मजा है, पैदल चले में ज्यादा मजा है। चलो, आज तो लग रहा चर्बी भी उतर ही जाए। अरे नहीं यार, जाने मन, ऐसे जिन कहा यार। चलो हम आपको न, अभी मेरा बुड्ढा है साला वहाँ पे, अब वो तुम्हें बनाएगा, खिलाएगा और हम तुम खाएंगे, पिएंगे, मौज मस्ती ऐश करेंगे। सही है, गलत? देखती हूँ। चलो ठीक है। कहत ही बिट्टी? का कहत या? अबे वो 6 महीना होइ गया, अउबे नहीं भएन। तो हम का करी? परदेसवा से पता नहीं का करता है, कितना कमाता है। कहत है भूख लाग गया, खनवा बनाए लावा। खनवा तो बनाए रहे सबेरवे। तो ले आवा। अबहीं जाब ले आउब, अबे लखत ही हुई के आवे तो देखी। अच्छा, खनवा तो ले आवा। खाना घरे में धरा है, जा खा ले। ये ढेर मनई यहाँ टोना लगाए दी। कहाँ केहू नहीं है। जय राम बाबू। जय राम, जय राम। और बेटवा? और सब ठीक है। कहत ही हमार मेहररुआ या का? का कहा? मेहररुआ। जानता। ये बुड्ढा साला क्या बोल रहा है? कहत है हमार मेहरारुआ। ए, शकल तो देखा है। ए, हमरे शकल में का है, आए बेटवा? चापे तोका बाबू अड़ाई जाबे आए। अड़ाए नहीं तो बताऊ, मैं निपुर जाब। तो निपुर जाबे तो और सही रहे, कम से कम पूरी जायदादिया लेके हम मियाँ बीबी राज तो करब। ये लगते है। और का? मरब ना जल्दी तोहरे बिना मना। चापा मरिन जाबे, जान ले हा बाबू तोका। चाप दे निपुरिन जाई। और का, लइ लेब आपन मेहरारू लाए ही, कमाए के लाए ही ओका, पैसे से नहीं लाए ही। कमाए के लाया? और का सारे, तू हमारे मेहरारू आपन मेहरारू बनावत है। और का, हम कमाए के लाए हैं का? कहाँ बा तोहार मेहरुआ? इहे तो बा। ए, बुड्ढा पगला गया है का? अरे इनके लगौतू दो तीन चप्पल होइ जात सार सही, बुढ़वा सठियान है। मैं तेरी नहीं, उसकी हूँ। बोलेगा ना तो ये सैंडल सैंडल ना तेरा मुंह लाल कर दूँ। समझे बाबू? मजा लेता है सारे। सारे सारे कहबे तो भाई उहे चापे तोहका। मेहर गुलम्मा है ये है। मेहर गुलम्मा है ये, ओकर गोड़ मीजब, धोती छांटब, ब्लाउज छांटब, साया छांटब, और का करबे? तो लियाए जा फिर छांटा। हाँ, चला निकरा, तोहार काम खतम है, अब हमार दुइ जने के रह जाए। हुआँ जाया जिन। कहाँ? घरा में। घरा में चल, तो चल के बनावा और बनाए के लावा, हमसे खाई बैठ के, थकाई। हाँ, सही बताया। ई बारे लाइन है ना, हम तोहका चली चपाई बनाए बनाए। अब हमार बहनियो खाए बैठ के, हमहू बैठ के खाब, मेहररुओ खाए। भैया। हाँ। इधर रसगुल्ला बना के लाओ। हाँ, हमार मेहरारू लाई मिठाई बांटा पूरे गाँव में। अरे, यहाँ ना 6 महीना से कमाए की। अरे, वही के हम पूजा करब। ओम जय जगदीश हरे, तोहरे जूता चप्पल रोज पड़े। अरे, ये ओझाइन करबे, कुछ कह ना पउबे, जूता चप्पल तू खाबे करबे, ही लायक है ये है। अरे, हम ना खाब, तोहका परे। हमका काहे के परे? और का, मेहरारू हमार, हम दोनों मिला सट के रहब, तू बट के रहबे। सट के रहा जाए, बट के हमरे घरे में जाया जिन। चाप दिए ना भाई, निपोरी में गया, अगर घरे धमकी दे तो। इसका घर बाप इसका ले आया। सारे, तोहका कह दिन हमसे ज्यादा टर्राए जिन, बाप है, बाप की तरह रहे। हाँ, बेटवा है, बेटवा तरह रहा। 6 महीना। आओ चली डार्लिंग। चलो। सारे जल्दी पानी लोटा, टाठी, दाल, चावल, चीनी लेके आवा जल्दी। इस बुढ़वा के यहीं मरने दो। तोहका कुछ न मिले। चल बिट्टी सारे के का, एका बुढ़वा सारे के चाप देही, मर जा सार। कमाए के आए ही, गमाए के नहीं आए ही, समझ में आए? चला नमक का बतासा है, दे देब खाया हुआ है। आवा सारे, हम तोहका बताई था, आवा घरे। चला। आवा। चला बेटौना, जौन आप पतवा त बढ़िया लाया है, चलते ही हमहू लाइन साइन मारब, कह देब हमहू पतोहिया से जौन आटे धोती साया सब धोए देब, ब्लाउज उलाउज, कपड़ा उपड़ा, हमरो मदद करा करा। देखा, चलत ही बात बन जे, ठीके है। हटो, मैं तो थक गई। अच्छा भौजी, का बनाई खाना? चाय बना लो, चाय पी लेती हूँ। हाँ। फिर बनेगा, ये रख देना। दे, साले, क्या देख रहा है इधर उधर? अरे, क्या देख रहा हूँ? तो चल के खाना बना। खाना वाना तो ना बनाए पाओ, पतवा जौन आटे। कहा तही कपड़ा लत्ता हमहू धोए देब, खानवा पीनवा बनाई के दे देवा करा। तो साले बुड्ढे, फिर खाना ऐसे ऐसे क्या झाँक रहा है? कभी जनानी नहीं देखा है? हैं? बैठ जाता तनी के तो। बैठ जाए? हाँ, बैठा। अच्छा, अच्छा। अरे। जल्दी बोल। ओ बुड्ढे, जाके खाना बना। खाना वाना तो ना बनाए पाओ, कपड़ा लत्ता कहबू धो देवा करा, खानवा बनाए के हमका देवा करा। अभी तो भूख लगी है, कपड़ा नहीं गंदा है। अरे तो जब गंदा हो धो देवा करा। पहले खाना बनाओ। वो कहाँ गया मेरा वो घर वाला? वो तो गया है साला खेत में। अरे, उसको खेत में भेज दिया और तू यहाँ मेरे को ताक रहा है। कभी पति की जगह आके तू मुझे ताक रहा है, हाँ? साला, ये कहाँ से मुंह काला करके आ रहा है? अरे यार, सब उल्टा समझे समझे, तुहूँ उल्टा समझतिया है। तो काला बन तो औरत का होना चाहिए, तूने कहाँ से ये पाप लेके आया? अरे, ई पाप ना, जौन ट्रेनिया में खावा ग रहन, उहे पेटवा साथ फूलत चला आवत है पहले। इतना? हाँ। तोर माथा मारना बेकार है। काली जितना खा लिया, इतना फूल आया।